दिन में बरसिनिया होइ जाए, काटे लाए। कहे भैया राज के लाए के खाद मार देते, होइ जाते। गोरू हरियर नाय पावत बाटे, पियरवो नाय बाढ़ी है कि रच के साग ऐसे उग लई चलित बनवाइत रच के। अलुइया तो भले है, लागत है आज सुअर आइए रही का। देखा तो सब खोद लेती हैं बिना कुछ परेन। इतना ऊँच मेड़ बाँध देहे हैं कि चढ़ाई नहीं मिलत। का बताई, बुढ़ाई गति है, कैसे बितावई बाटे। बथुइया त लाए ही, ओकैती गए रहे खेतवा में, रच के पियर बनोच ले, ले चली दई दे दुलहनियन बनावे। उहे दाल घोर घोर धई देत ही, न खाए में नीक लागे, न पिए में नीक लागे। उनका सबे के उहे सुतार रहत है दाल घोरई के। का बताई, और कुछ बनवई के जिन कहा कि नीक नेवहड़ बनाए डाई रच के खियाए। इही मारे के लीलगा दौड़ दौड़ सब लहसुनवा खाना रिजावत बाटे। का आपकी लहसुन पियाज हुए, कुछ न हुए। देखत हन के सबे के जंगरे में गीद कौआ हगत बाटेन। लाइ के पायरा बिछाइ देहे हैं। गोड़ई करे निरावे के नाही। पायरा बिछाइ के लहसुन खुआइ लेइहे हो। हम सबे ऐसे लगावत रहे, एक एक दू दू बेसा गोड़ खुरुच लेत रहे। मुला इनके सबे के केथौ सहूर नाय बा। का करी? जाई दिन पौरुख रहन करे, त पौरुख होई नहीं है त केतना हम इनका सबे कई कई देई। बस करत है, होई गए है बे, बतुइयो वो है। कहीं जीव नहीं। नहीं किया है कि रच के मटर सटर गोड़ी डाई मारे घास कहीं बाटे। कुछ जिन करे कहा। बस उहे पैसा के बलबूते सब कूदत ही। इस तरह डॉक्टर बताए बा, हरियर साग खाए के, नहीं त हम यहाँ खेते बारी अउबे न करी, सब करम होई जात। बड़ा सांस फूलत है। ए हो, ई हमरे छोटका का बोए देहे बाटे, तो फुलाहत बा, सेमी के पाती किनाए बा। मुला सेमिया तो बड़वार रहत है। देखाई है तो पूछब का बा बहिनी, उ बोए देहे बाटू। नवा नवा चीज मार देखात बा इनके खेत में भैया। पतोहिया लायक पाए बाटी करत हूँ। हमरे केहू करा इनके वाला नाय बा। तो मनई कुल रोन बान्हि लेहे हैं। रस्ता नहीं ढंग का बाटे कि चला जा, चला आवा। दवाई खाए जून होइ गए है, बुखार चढ़त बा। का करे, का न करे। बहिनिया बाल बाल कहिए, "चली आवा बहिन, चली आवा बहिन।" बहिन का कहलाई, पैदल एतना ठंडी में परेशान होइ जात है, ए त बोलाए के बैठी रही हैं घरे। सांस फूल गए। मुलई कौनो खेते त जइहैं ना कि चली जाई रच के ले आई, डॉक्टर बताए बा। का करिए? जो देख ले इनका सब एक निकल जइहैं बहरस्ता में। करे, ए दुल्हनिया, अरे भीतरा से निकर के आवत जा रे। कहाँ गए रे तो नहान? से लाई के काई के धाई दे तब नहीं बनवई के जीव कहत। उन्होंने का लखत रही हैं, उन्होंने का लखत रही हैं। इहिम तो बूढ़ा टिपुर जइहैं, टिपुर। का वा अम्मा हरदम अल्लात रहत हू? अरे का अल्लात रहत ही? ले लई जा साग चुरवा। डॉक्टर बताए है। चुरत उरत नाही, जब देखत हू वो अल्लाते रहत हू। अल्लाह, चल लाभ जिन करा, ले लई जा एक ढंग का चुरवा। डॉक्टर बताए बा हरियर साग खाए का। ना करा दी, हम नयका बनाई ना पौते। तो तू का सहूर सीख के आए बाटू? अगली बार देखा नमक तेज हो गया है ना। अरे तो जब भर देबू आधा डब्बा तो तेज तो होइन जाए। हाँ, फिर का करी, दीदी के जाई भेजी? एक लई जा धोई के ढंग से धरा, ना ले तो आऊ लहसुन उसुन निकोल लेबै। ठीक। से दवाइया कह दे, हम आपन ये गरमाई के लेत आए। ठीक। से बुखार चढ़ा आवत है, कौनो नहीं। हे दीदी। का भा? जा अम्मा अल्लात न्यान का सुना। का भा, काहे लात यहाँ है? जा साग ओग उनका चुरइ के दे और उनका दवाई दे खाए। ले। तू का करबू? हमरे भरोसे तू जिन बैठी रहा। तो का करबू तू? तू हमरे भरोसे जिन बैठी रहा, जा करा एक कसर। हम बनाए ना, ना पउते। का करे, करे आवत इनका? अब हम जाई पानियो दी, दवाइयो दी। एक तो नए नए झुमका खरीदे रहे वो। से मुड़वा उड़वा ऐसे फाट जाता है। तो काने के मन दहिना दे दवाई देत हिन के ले मम्मी। नहीं करा। दवाई। आई गई मम्मी के बिटिया। हमका का उस ओका बनाए के सपहितवा? सपहिता कहाँ, चुरवाई कहे साग। हाँ, उहे सगवा। हाँ। हम कहाँ बनाउब? हमका हमेशा काम में बतावत रहा, तू उनका ना कहा तू। अरे वो कहती हम चुराई न पाऊ। साग तो का बनाई डावा। करिए? बजड़िया कटवा बाहर हच क्यों? होए तनी मनी एक आध मनई अरे हमका दुई ठी बना दियो। ठीक है। बुखार से मना अंतित भरा था, कुछ नीक नाय लागत बा। बनाए देब, लेकिन उनका कही था कल बनाइए सुबेरे खाना। सुबेरे भैया से मंगाए देब पलकी, ओ कहे पलकी सोवक साग धई दिहु। ये सब बताए है रच के शरीरिया में खुनवा होए। तोहरे बिना साग बनत, हमसे का खाबे साग? बेकार लागत हमका साग। देखा था डॉक्टर चूड़ी उड़ी सब उतरवाए दिहिस। तब का भा? सूजन चढ़ी आए रही, कुछ सही होती है अब। हाँ, तो साग खाए सही होती है का? अरे बिलौना कब के बासी दवाई दही देहे है। जा, जा, जोरे जोरे बनाई ल्या। दवाइयो बासी होत है। अरे देखा तो वह सब भेहलाई जात बाटे। जाई सगवा बनाए ली फिर। कपसुलवा बहाए देहा का बहार के? नहीं। कहाँ बा? वही पड़ी है, भुलाए गेल अब इनका। अरे चला जाए दे ओका, संझक खाए ले। हाँ, जा तई सगवा बनावे। जा, जा जल्दी बनाए ले। बजरी के उहो बनाए देब ना रोटिया। हाँ, हाँ, हाँ। का जनी कवन दहिना दिन दवाई देथिन, एको नहीं आराम होत है। बहिनी भले ना भऊ अबे। कहाँ भले होत है, ऐसे आराम है नहीं होत बारज का। आए दहिनतिया इनके कह दिया कि ढंग से दें दवाई, ना पैसा लेत हाँ तो। ए रे दुल्हनिया, मौसी आए हैं रे, पानी ओनी ले आओ। आए दुल्हनिया के तोरे आँखिया फूट गया है, देखात नहीं का? मौसी आए हैं, दुआरे बैठी हैं तो वहाँ माई। अरे, अब आई रच के साग दीन हूँ, हम जुटी हुई हैं दोनों। अच्छा, तनी के साग दुई मनई बनवत हाँ। का करे, एक ठी है बनाई नहीं पावा छोटकी, उहे बड़की करत या, वो लाग होए, वही जैसे सुने तो काहे छोटकी बने नहीं पावत? अरे, अब ना कह पावत। ना कह पावत, ई सब दुलार आटे तो हाय। दुलार करे के ना चाही तोका हम बता देते ही। टाइट रहे के चाही हमेशा। तो बेटवा पतोह के ऊपर। निकरिया गया हवा रे। तो हाँ, ऐसे गदेल ना रहे ने, ऐसे जेठी पतोहिया लाए हाँ, कौनो किरिया के ना आए हाँ। अरे मौसी आए हैं, गोड़ ओड़ धइले। आए बतावे करत मौसी गोड़ धइले, अपनक ना जनत का सिक्के आई हाँ। अरे सब नैहरवा से। सब जानत ही न, भुलाई गेन गदेला है। अरे तू बोला ना जान, तुहिन के बता देंगे, सब जानी थे, तुहिन के चूतिया बनवाए। अरे पानी ओनी लावा, कहाँ गई दीदी तो? जब हक घरे पानी लेके आवे के तो कहत यहाँ कि केथा बरे बोलाए रहू। अरे जा, चली जा, जा कह दे पानी लेके आवा, दोनों मिली। हाँ। दही दे तू झोरवा ले जाती बहिनी हो। का झोरवा ले जइहे, ऐसे अपना नहीं चला पावत यहाँ। एक तो अच्छा करी मम्मी, मशीन लाए दीन, नहीं हमसे कटा ए दीदी। नहीं साग। का भा? जा मौसी आया है, चला। मौसी आया है? अउ का? का करी फिर मौसी आया है तो? चला पानी लेके। कह दे अंदरवा चली आवे, पानी पियाए दी। जाई कहीं? हाँ, जा कहा। बहुत डांटत यहाँ है। हाँ, ओ, उनका हम जानत ही। ऐसे करबे करती हर बार, जय बार आवत तब हर बार हमको तो कैसे सुनाई जाथिन। जा, हम कह गोड़ छुए, कहे कि चला, कहत यहाँ कि भाग हियाँ से, इतना तेज डांट के। अच्छा, जा, उनको बुला के ले आया बा। ठीक, जात है। निकलते ही नहीं ने कान निका हो गया, एक तो हमको पलाऊ ना आवत। जैसे कोयर बाले वाली मशीन। तोहरा बहिन बुढ़ाई दाई बड़ी गति है। अरे बहिनी, ओसे बहुत सांस फूलत है। सांस तो फूलबे करे। मौसी, चल अंदरवा पनिया पी ले। अरे का भैंस गोरू है बहिन, ई एक गिलास के काम रहा, ठंडी में कहाँ पानी पियात है? चला अंदर बहिनी, हमें जुड़ात है, बड़ी खांसी आवत है। अच्छा तो हाँ, जौन पतोहन करे उहै तू करत हू, हमरे तो भाई ई समझ के बात के बाहिरे है, जानतिया कि नहीं? चला, चला। चला, चला कहि के। नतिनियन भले हैं। हाँ, भले हैं, कहरत रहा तू मुला ऐसे दौड़ाए के धाई देत ही पतोहियन तोहर। चला। का करी? आवा। चला। ला रे पानी दे दे मौसी का। ई राम का मर्जी। गोड़वा छुई ली। आई लिया इनके लगे हम गोड़ धरे जाते, हमार का गोड़ धरतिया रे तै? गोड़ ना धरी। का वा बहिनी सुकुवार बनवतिया है इनका सब जनी के? अरे काट नाहीं पावत रहिन त हम कहे लिया दे। एका छोड़ दुल्हनिया, पानी दे दे। ला आवत ही पानी। एका खरीदे है त तोहार सेवा होए, सांसे फूले तोहार बुढ़ाई दाई। अब हम इनका काटे के परत रहन है। हम तो कहे बहिन खाए वाला मशीन मंगाए दे तू। उहो चले त उहो गदेले लाए देई है। हाँ, गदेले लाए देई है, बड़ी सुकुवार बनाई देत यहाँ ना पतोहन का। आई हमरे पतोह बाटिन, जानतिया? तोहरी खान नाही बाटिन कुकुरी। चुप रहा, जीव नाही नीक है। जीव नाही नीक है। करे, अब है फिर चल लाए। इहे पानी है एक निछान। और का लाई? आ या भाई, जब पानी सही निछाले, हम तो जानी धरत यहाँ मिठवा निचवा। अरे, तई रस के गुड़े होए ले है तावा। चुप मारा। रुक जा, ले आवा। पिया कुछ जिलावा, हम ना पिया भैया। ठीक है ना, ला। ए बहिन, का बनउबू यह भैंसी वाला चारा? भैंसी वाला नहीं है, डॉक्टर बताए हैं, बजड़ी की रोटी बनवाए देत है का। बजड़ी की रोटी? आय पेट खराब हो जाए बजड़ी की रोटी खाए, जा तू बहिन। बनाए दे रे मौसी के तनिक रच के दाल अरहरी के। अरहरी के दाल का हुआ डेयरी खोले के है? डेयरी का हुआ, अरहरी के दाल खाए डेयरी खोले के होत है। नाही, हमका अरहरी के बढ़िया बनावा, कुछ नीक चीज पना बड़ा ठंडी बनाए ना देउ तू। अरे, अबहीं कहाँ दाल फूले के समय बा। तू हिन कहत या भेजा, हाँ, दू दू जनी बनाई है न का? अरे, चला भेज दे, इहे सबेरवा बने दे, तो रहबो आया है। आई का रहबई, खाना दाना देख के तो है हमारा हन के नहीं मन कहत बाटे। देखत आ झूठी यहाँ दोनों। मौसी तो नेनुआ के रसेदार बनाए देब। कहाँ बहन नेनुआ के रसेदार बनत, कबो देखू माई उखिया बनत रहने। का का खाए के आए हैं दलेद्रन के बिटिया हो? अरे तू तो चुप रह तू। हमरा तो समझे नहीं आवत है। तू नेनुआ के रसेदार खाए ना यार, का? नाही, हम नाही खाए। माई हरे पियरवा बनवत रही ही। पियरवा माई हरे बढ़िया सिलिप मसाला पीस के बनवत रही नी। इनके तो हथवा टूट गया है, कहाँ बनवत है तो हे ऐसे पुड़िया खोली छट्ट दे डाल दीन। पटकल हर के लाके तोका दे देंगे गरम कइके पानी। चुप हम ओतरा नाय खाई, हम चूल्हा बनवा खाना खाई, बढ़िया सोन्हाए के चाही। आए इतनी सुकुवार बनाई दे हैं, गदेलन कवन सेवा तोहार करिया, एक हमार पतोह बाटे, दैया से रची है, इतना नीक सेवा करत, जी नी कहा, ऐसे मींजे लागत गोड़वा ना छोड़बे ना कर, ना हथवा छोड़े, ऐसे मूड़ ठोके लागे, केतना ओके फिरात रहा, एकदम नीक हो जाए। अरे चुप रहो, चुप रहो भैया, चुप रहो। तो हमका नीक करे आया है बीमार। आई ले, हम हईन खराब हई, डॉक्टर किहाँ जाइन के ना होत, हमार तनी पतो नीक है, मूड़ छुई लेत है तो पिरात रहे, तो हाथ सब चपराही यहाँ ले आई बाटू, लव मैरिज वाली। चुप रहा जानती भैया, है? चुप रहा। वही लायक तू हई जाई बाटू बहिन, जानती है, भले बीमार है। अब हमका लागत तोरे मरन पे हम आऊ बाव न करब, इतना सुकुवार का देला बनाई दे है यहाँ। चुप रहा, सलकनते रहा भाई, बोला कम। इहे चुप करा करा तू लिपिन देहि हुआ सब। एस जीव नाही नीक है हम, और तू चिल्लात बाटो। और एका मतलब हम खराब आई हो। चुप रहा बहिनी हो, तू तो बेकार मान जात हो। चलो हमका दुइये एक दिन रहब, हम तोरे खिया रहब ना, तोरे खिया हमका एको सहूर नीक ना लगता है, जे पतो हो बाटे। अरे सलकनते रहा, जय दिन रहा। सब टिपिया टिपिया ही बाटिन, छाँट छाँट तू का जनी का लाए हा। सब बेटवन के पसंद आटे। बेटवन के पसंद आटे कहत या जा। अरे जा रे, तोहन खाना उना बना, कब बनउबे? का बनाई मौसी तोरे बिना? जा बनाई डावा, बनाई डाउ दाल। कुछ आँखी ना देखे है, नेनुआ बतावत या रसेदार बनवे जात या, कुछ नीक चीज नहीं है, का दाल ओल भेज जा, बनाई डावा। अपन खान उठ के हियाँ से। दाल ओल फेंक हमका ना आवत। या, ना आवत। भैया सब अउबे नहीं करत। जा, जा, दोनों जनी बनाई डाला। आई ले नहीं हम तोरे पतोहू बोल देई। हाँ, जा, सनकारत रहा, जा, जा, जा रे, जा तो हम। हे भगवान। लाया बहिनी? का लाया है ही? दाई द गदेलवन। आय, मशीन तलक तू आए बाटे, मंगाए ना ले तू, गदेलवन का दाई दिया, गदेलवन तोहरे बड़ा जीभुला बाटे। खाए बिना तो गजब हेरत गया, खियाओ बिना सांसे ना लेत गया। दाई द गदेलवन, वहीं खेलत, वहाँ बिस्कुट वाला आए हुआ था। अच्छा, चला बारा तब बिस्कुटवा बाद में खावा जाए, सवेरे चाय बने तब। लाए होबू। अरे भैंस वैंस लागत है कि नहीं? भैंस ना लागत है। हाँ, तो 1 लीटर दूध मंगाए लू, हम उस तरह काली चाय ना पीत। चला जइहैं, डेरिया से ले अइहैं। जा रे उन्हन, तू उन्हन उठ, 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 भाग यहाँ से। बतावा तो का बनावे क्या है तब है तो? बात तो ना आती है ना, जा ना। बताओ बहन, का बनवे क्या है? जा दाल बनाई डाऊ। ठीक। रच के छेऊ को दे, कोहरौरी ओरौरी डाई के। ठीक है। जा। सब ले जा मौसी झोरवा रे। सब गोबर यहाँ तो है पतो, एक्कौ काम करन पतो, खाली हमारे काम किया है। चला ठीक है। ठीक है, ठीक है, कह के। तो तू बोले ना जनतू ही सिया, तोका सब जो नटे, एका मंगा दे अम्मी, ओका मंगा दे, ऐसे तू ही लेत यहाँ, मारत यहाँ। चला, चला रच के आराम करी, माँ बहुत तू सब दिन के पागल ही रहू हो। जीव नाई नहीं। जीव नाई नहीं कहे। चला, बारह बजे तब तक। और जोरे जोरे बनइहे तो खाब नहीं, हम खाब ना, बता देते, देरी होई तो। बार देते ही अंदर में। चला। तसला में। आवा।